मैया कहवा लगायू बड़ी देर, भवनवा में आवा चली। आवा चली मैया, आवा चली, आवा चली मैया, आवा चली। मैया कहवा, मैया कहवा लगायू बड़ी देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायू बड़ी देर, भवनवा में आवा चली। अरे मोरी मैया हो, ई हम गरीब मनई घरे एतनी बड़ी गाड़ी में बैठ के के आवत बा? हमें लागत बहिनी, वोटे के सीजन चले वाली बाटे, केउ नियतई हुए। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, अरे हे अम्मा, जल्दी आवा, देखा अपने दुआरवा पर चरपहिया गाड़ी आई बा। अम्मा, हे अम्मा। अरे का बा पतोहिया, का गोहार लगाए है? हे अम्मा, हो देखा, अपने दुआरवा चार पहिया गाड़ी आवत बा। अरे हाँ तो रे पतोहिया, ई तो फुरे चार पहिया गड़िया अपने घर को दिया आवत बा। के बहिनी, हम जैसन गरीब मनई खिया आवत बा एतना बड़ी गाड़ी लइके। उतरा मलकिन, आइगा हमरे मौसी के घर। क्या? ये झोपड़पट्टी तुम्हारी मौसी का घर है? अरे हाँ मलकिन, यह हुए हमरे मौसी के घर। छी, मुझे पता ही नहीं था कि इतनी पुअर है तुम्हारी मौसी जी, वरना मैं आती ही नहीं। अरे चला, 2 मिनट रुका जाए, हाल चाल बतावा जाए, पूछा जाए, ओकरे बाद चला आवा जाए। कवन हियाँ इनके खियाँ दिन बितावे के बा? अच्छा ठीक है, चलो। प्रणाम मौसी। अरे भैया ढकेलू, वाट ढकेलू? जी मलकिन, बचपनवा में हम सबका बहुत ढकियलत रहन, यही के मारा मौसी वौसी हमका ढकियलू ढकियलू कह के बलावती रहिन। अरे मौसी, तहूँ का जनी का उहे पुरनका नाव लइके गोहरावत ही। अब हमार नाव पिंटू बा, पिंटू। अच्छा, अच्छा, अरे हमार पिंटू भैया, इतना दिन के बाद आया हमरे घरे। अरे खड़ी का हो मौसी, प्रणाम वरनाम कइ। ठीक है, नमस्ते जी। अरे पिंटू भैया, ई के हुए? हम चिन्हत नाय है। अरे मौसी, चिन्हे नाय, हमार मलकिन हुए, तुहर पतोहिया। अच्छा, अरे भैया, हमें कवन पता। अरे दुलहिन, तोहार दीदी हुए, जा गोड़ वोड़ धइ लिया। प्रणाम दीदी जी। हाँ, हाँ, प्रणाम, प्रणाम। बस, बस करो, जाओ। अरे तो भैया, आज मौसी के वाली कहाँ से हंसाई के चला आया? गरीब मनई खिया। अरे मौसी, आए रहन चौराहा पर दवाई लिया इनके, तो कहन चली मौसी को हाल चाल लेहे आई। आपकी सिस्टर हम लोगों को बहुत परेशान करती हैं, बोलती हैं कि उधर ही जाते हो, थोड़ा मिल के आया करो मौसी से अपने। तो वही आज हम लोग चले आए, सोचा चले थोड़ा सा हाल चाल ले लेंगे आपका। अरे दुलहिन, बहुत अच्छा केहू चली आयो, यह जान ले हमका बहुत नीक लागत बा तोहरे सब हमरे घरे आए हैं। अरे हे दुलहिनिया, आज पहली बार हमरे दीदी के पतोह आए बा, हमार भैया आए बाटे। चल जल्दी खटिया वटिया बिछा, बिस्तर उस्तर लगा। हाँ, चल जल्दी नाश्ता पानी तैयार कर। आवे हमार दुलहिन, चला, चला दुलहिन भीतरी चला। बहुत गर्मी हो रही है इधर, मैं अंदर नहीं जाऊंगी, मुझे बाहर ही कहीं बैठने की व्यवस्था कर दो, मैं बाहर ही बैठूंगी। बाप रे, कितनी गर्मी है, गर्मी लागत बा। अच्छा ठीक बा, आवा तुमका कूलर में लइके चली, आवा। आवा, आवा बैठा दुलहिन, हियाँ त कूलरवा से ज्यादा बढ़िया हवा लागे। उफ, कूलर my foot. अरे यहाँ तो पेड़ का पत्ता ही नहीं डोल रहा, फिर हवा कैसे लगेगी? अरे हे दुलहिन, तू बैठा, हम हवा के व्यवस्था करत है। हे दुलहिन, जा मीठा उठा ले आवा, आ पानी ले आवा, लावा दिया, अब देखी हम कुछ कूलर पंखा के व्यवस्था करी। हे अम्मा, कथो पनिया दी, उहे पार्ले बिस्कुट बा एक पैकेट, पार्ले बिस्कुट, और जवन बर्फिया लाए रहे वही दिन भैया। ए अम्मा, जानतीन हऊ, तोहार नतियवा एतना जिभलुप्पा यहाँ, कुछ कौनो चीज धरे रही थी, माई खाए पी के चट के कह दिया थे। चला कौनो बात ही नाहीं ना, गेदहरा हुए खइहैं ना त का करिहैं। तू टेंशन ना लिया, अब हम जाते ही भैया से मंगाई लेबे। तू पनिया वनिया तब लग चला सहिया जा। ठीक बा अम्मा। अरे लखत का होय मलकिन, बैठतू ना? ओहो, कितनी गंदी चारपाई है, इतनी गंदी चारपाई पे मैं बैठूं? लग रहा जैसे कभी इसको धोई ही नहीं है। छी छी, लगता है जैसे बच्चे इस पे सुसु किए हैं। कैसे बास आ रही है, स्मेल, कितनी गंदी स्मेल आ रही, छी। ए, बैठ जा तू मलकिन, कवन कही तुमका हियाँ बहुत देर ले रुके के बा? आधा एक घंटा रुकब, ओकरे बाद भागिन चलब। अरे नाही दुलहिन, एतना दिन के बाद हमरे दीदी के बेटवा और पतोह आए हैं, तो बिस्कुट के पानी पियबू? ये पठाए है बजरिया, भैया मिठाई लेके आवत होए। तू जा हाली हाली, बढ़िया मग्गा वग्गा खूब अच्छे से मांज लियो निरमा से, खूब अच्छे से साफ कर लियो, और नौका गिलास, नौका मग्गा, नौकी कटोरी, कुल निकाल लियो, बर्तन सब जौन नवा नवा मंगाए रहे। माई, ए माई। का लाला, आइ गए मिठाइया लइके? हाँ माई, हने ले। देखी तो कवन मिठाई लाए है। ई का भैया, इहे बर्फी लइके आए है, छेना नाई पाया है? या का करी माई, पूरे चौरहवा भर पे हेर डरान, कहूँ छेना ही नाई मिलत रहा। यही तू फोने फोन किए रही, जल्दी लइके आवा, जल्दी लइके आवा, तो हम इहे बर्फी लइके चला आवत है। चलो ठीक बा भैया, कौनो बात ही नाई ना, और छेनवा लाए होता तो ज्यादा नीक रहा। ओह, ओ my God, अभी तो जान में जान आई जब पंखा चला तब। लगता है तुम्हारी मौसी किसी दूसरे के घर से पंखा मांग कर लाई हैं। चला कौनो बात ही नाई ना, लाइन तो कम से कम हवैया तो तोहरे लागत बिया। अरे मत पूछो, मेरी तो जान निकल जा रही थी, अभी तो थोड़ा अच्छा है। अच्छा ये बताओ, इतनी देर हो गई और तुम्हारी मौसी गई पानी लाने के लिए, अभी तक पानी भी नहीं आया। अरे लावत होइहैं। अरे क्या ला रही होंगी, मुझे तो लगता है ना कि चलो हम लोग भाग चलें, कि देख रहे हो जब इनकी खटिया इतनी गंदी है, इतना बास मार रही है, कितनी गंदी स्मेल आ रही है इसमें से, एकदम बच्चों के टॉयलेट के जैसी। चलो हम लोग चलते हैं घर। पानी वानी, मैं तो सोच रही हूँ कि पानी लेकर आएंगे, वो भी पीने लायक नहीं होगा। अरे रह जा 2 मिनट, देख लिया। अरे क्या देख लूं, इतनी देर हो गई, अभी तक पानी नहीं लेके आई। अरे नाही दुलहिन, लावत ही बा पतोहिया हमार, लावत ही बा पानी। लिया दुलहिन, मिठाई खा और ठंडा ठंडा पानी पिया। ओ my God, ये कौन सी मिठाई है? लो जी, तुम ही खा लो, मैं तो नहीं खाऊंगी इसको। अरे मौसी, कवन मिठाई लइके आए हयू? अरे भैया, वही चौराहा पर से मंगायन, काली चरण के दुकानिया पर से। ई रेडीमेड मिठाई हमरे सब नाय खाइत मौसी, हमरे सब एकदम शुद्ध प्योर खोवा वाली मिठाई खाइत ही, एकदम ओरिजिनल वाली, जवन 1000-2000 रुपया पौवा मिलत है। अरे भैया, अब हमरे हियाँ इहे कुल मिलत है। छेनवा कहत रहन भैया का, छेनवा नाय मिलत है। लिया ले जाए का धरा का, हमरे सब नाय खाइत। अरे दुलहिन, तीन चिप खाई लिया, तीन चिप खा के पानिया तो पी लिया बो। अच्छा ठीक है, इतना बोल रही हो तो थोड़ा सा चेक कर लेती हूँ, तुम्हारा भी मन रख लूँ। लावा हमहू तीन चिप चीख ली। हाँ ना होइगा, बस लिया लइ जा धरा। अरे मौसी जी, हमारे घर में ब्रांडेड ब्रांडेड मिठाई आती है, हाई क्वालिटी की। ये सब डुप्लीकेट मिठाई हम लोग नहीं खाते हैं। अरे बहिनी, हमरे सबका इहो नाई रोजी होत, अब ई तो तोहरे सब आए रहा तो मंगाए लिहन बजरिया से। ठीक है, रख लो, अपने बच्चों को दे देना, खा लेंगे। अच्छा ये दुलहिन, खड़ी का हो? भैया से कहे रहन फल वल लावे का, जा देखा लेके आया है। बढ़िया धोई धाई के और तंची प्लेट में काटा था, काटा लाई के दे खाए। इनके सब इहे कुल खात है फल फ्रूट। हाँ बहिनी, ये सब नीक नीक चीज खात है। ठीक बा अम्मा, जात है, ले आओ। बखान इतना करत हिन बहिनी कि हम लोग ये नहीं खाते, वो नहीं खाते, ओरिजिनल वाली खाते हैं, डुप्लीकेट नहीं खाते। अरे इतना धनैतिन रहू तो ले आए होतू 2-4 किलो मिठाई हमरे खिया, तो हमहू जानित कि बड़ी अमीरजादी है। हो बहिनी, एक पौवा लड्डू यो लइके ना आए हैं, अब बखान करत यहाँ इतना। अच्छा ए मौसी, अब हमरे सबका चलइ दिया। मौसी जी, अब हम लोगों को जाने दो, अब जो हाल चाल होगा हम बता देंगे अम्मा से। अरे दुलहिन, ऐसे कैसे चली जाबो? अबहीं न कौनो खातिर न भाव, बैठा 2 मिनट, रह जा, हम आवत है। पतोहिया, ए पतोहिया, अरे दुलहिन, तुमका जवने काम में भिराई दी थी बहिनी, भुसुर भुसुर किहे रहा थी। बहिनी, काटिउ फला कि नाय? का बताई बहिनी, हमरे बूढ़ा के बहिन का बेटवा पतोह आया है। तवन बहिनी हमार बूढ़ा एकदम नाच कूद रही हैं। इतना स्वागत बहिनी, इतना सत्कार, इतना स्वागत सत्कार बहिनी, त हमरे नैहरे वाले के नाय करतीन हमार बूढ़ा। ये पतोहिया बही काटी नाय भये? काट त दिहन अम्मा, काट लिहन, लइके अउतिन त रहन। तू झूठे परेशान हुए लागियो, आवत त रहन लइके। अरे दुलहिन, मिठाइयो नाय खाइन, पानियो नाय पिए हैं, लावा लइके चली, कम से कम दइ दी फलाव त खाइ लिए। अरे हमरी माई हो, जा दुलहिन, ई कैसे काटी देहे है? माने तू बीए पास है, लेकिन एक पैसा बुद्धि नाय ना। ऐसे गौटियवन खान काट पीट के धई देहे है। अरे उनके सब सहरवा मनई हुए, ये सब नाय, तीन चीज अच्छे से काटा। अब हमें दे, हम बताई। ला प्लेट दिया, एक ठो दूसर बताई। अच्छा ठीक बा, ओका धई दिया बे लड़कवे, इहाँ उन्हन के दई दियो, एक हम लइके जात ही उनके सबके ताई। अरे हे अम्मा, एक प्लेट में हमहू लेहे आई। देखा, देखा थे बहिनी, एतना हमार बूढ़ा एकदम हड़बड़ान हइन बहिनी, लागत बा जैसे भगवान आइ गवाया हैं। वैसे बहिनी, मेहमान भगवान समान होबे करत है। लाई चली बहिनी, जौन काटे है इहो ले चली कि जौन खाइन लिए। हम जानत रहन भैया कि तू सब जने अपने घरे इहे फल फ्रूट खात है, यही मारे हम तोहरे सबके ताई इहे फल फ्रूट मंगाई दिहन। का मौसी झूठे परेशान हुए लागी? ई सेबिया पता ना कौनी मेर आवत बाटे। अरे भैया, अबहीं हम बजरिया से मंगवायन है भैया से। का उभा नीक नाई ना का? मीठा नाई ना? अरे मौसी जी, ये सब सेब हम लोग नहीं खाते हैं। लगता है जैसे किसी के यहाँ से मांग कर लेकर आई हो। छी, पता नहीं कैसी स्मेल आ रही है इसमें से। अरे नानी तो बहन, केहू के से मांग मांग के नाई लाई है। भैया पठे रहन बजरिया, बजरिया से खरीद के लाई हूँ भैया। अरे मौसी जी, हमारे घर पे ना ब्रांडेड ब्रांडेड सेब आती है, ये लोकल सोकल सेब हम लोग नहीं खाते हैं। ये लो, इसको अपने बच्चों को दे देना, खा लेंगे वो लोग। अरे दुल्हन, बड़े प्यार से मंगाए हैं, बड़े प्यार से हमारा पतोहिया काटे बा। खाई ले, दिए फाँकी के खाई ले। तो ठीक है, इतना बोल रही हो तो थोड़ा सा चेक कर लेती हूँ, बाकी मैं खाऊंगी नहीं इसको। का मौसी, तुहू का जनी कहाँ से ई सरी सरी सेब बटुअरी लावत ही? मुझे तो लगता है किसी के घर में काम वाम करने जाती हो और वहीं दे दिया होगा, वहीं लेकर चली आई हो। हाँ? जानती हो मौसी, हमारे घर में भी जो नौकर आते हैं काम करने ना, कभी कभी मैं भी उनको सड़े गले फल दे देती हूँ। जैसे सेब हुआ, खराब हो जाता है ज़्यादा दिन का, केला खराब हो जाता है, संतरा, अनार, मौसमी कुछ भी रहता है, एक दो दिन के बाद मैं उन लोगों को दे देती हूँ। वैसे ही तुम भी शायद लेकर आई हो। अरे दुलहिन, ई का कहती है? हमरे 10-12 बीघा खेत, हम खुदा ना अपने घर के टाली छुट्टी पाइत, तो दूसरे घरे कौन काम करे जाब? अपने भैया के हम पठे रहन बाजार, हमार भैया बाजारी से लाए हैं दुलहिन। चलो ठीक है, मुझे तो लगा कि तुम मांग कर लेकर आई हो। ए मौसी, वैसे हमरे घरे सेब, संतरा, अंगूर, मौसमी कुल हमेशा धरा रहत है। हमरे सब वैसे खूब ढेर के खावा करी थी, एका कुल लई जा, दई दे, अपने नतियवन का खाई लेई। हम लोग महंगे महंगे फल खाते हैं, ब्रांडेड ब्रांडेड, ये सब थोड़ी ना खाते हैं। ले जाओ, ये सब रख लो, जाओ। ले जा दुलहिन, ले जा, धई दिया घर मा। अब लड़िकवा अइहैं पढ़ के तो दई दियो, खाई लेइहैं ना, खराब होइ जाए कटि के। ए भगवान, मारे घमंड में चूर है दोनों जने। अरे तोहरे ब्रांडेड ब्रांडेड आवत है तो तोहरे घर के ब्रांडेड तोहरे कामे आए। अब हमरे जौन आटा जुरा तवन देहे रहन, तो कम से कम खाए तो चाहे प्रेम से। मार देखत है, जब से आए हैं तब से हाँके जाता है, दोनों जने हाँके जाता है, ब्रांडेड ब्रांडेड। बड़ाए जिन, अब तो हम अपने बूढ़ा के एक दिन जरूर पठउबे इनके घरे, तब देखित केतना ब्रांडेड इनके सब खात है और केतना ब्रांडेड पहिरत है, केतना ब्रांडेड सेवा हमरे बूढ़ा करत है। अच्छा हे मौसी, अब बहुत खातिर भाव तय कइले है, अब हमरे सबका इजाजत दे, हमरे सब चलब। अरे भैया, तुहूँ गजब बात किया, अबहीं ना कुछ खाया ना कुछ पिया, ऐसे कैसे जाए देबे? मौसी खिया आए है, कौनो हियाँ ससुरारी ना आए है भैया। हम तो कहत हई आए है भैया इतना दिन के बाद, तो दुइ चार दिन रुका, कुछ बनाए खवाए दी, सहिना बनाए दी, फरा बनाए दी, बरा छानी दी, कुल बनाए दी, खाए पी लिया तो वही लागे जाया। अरे नहीं जी, मैं नहीं रुक पाऊंगी, बिना एसी के मैं सो नहीं पाऊंगी। पागल हो क्या? मैंने क्या बिना एसी कूलर के सो पाऊंगा? रुकूंगा नहीं, टेंशन मत लो। ऐसा है मौसी जी, अब इतना बहुत हो गया। हम लोग तो बस आपकी हाल चाल लेने आए थे। रोज दवा के लिए आती थी तो मम्मी बोलती थी, उतनी दूर जाते हो, रास्ते में मेरी बहन का घर है, तुम लोग हाल चाल भी नहीं लेके आते हो, कभी जाओ, हाल चाल लेकर आओ, इसलिए हम लोग चले आए। अभी जाने दो, फिर कभी आएंगे तो फिर चले आएंगे हाल चाल लेने। अरे नाही दुलहिन, ऐसे कैसे जाएंगे? पहली पहली बार हमारे घरे आए हो, कम से कम कुछ तो खाना पीना खाओ, तब जाएंगे ना। अरे नहीं मौसी जी, रहने दो, इतना खिला दी ना, इतने में पेट भर गया, इतने में समझ गई कि क्या हो तुम लोग। चलो जी, यहाँ मुझे बास मार रहा है, बिल्कुल भी रुकने का नहीं मन कर रहा है। पता नहीं, जब पानी नहीं पीने का मन कर रहा था, तो खाना क्या खाने का मन करेगा? पता नहीं, वही साग भात चटनी वही सब ला के दे देंगे खाने के लिए, और तो क्या लेकर आएंगे? अरे नाही दुलहिन, तोरे सबके ताईं बढ़िया झूरे अरहर की दाल, चावल, रोटी, सब्जी कुल बनवावत हई। पूरी उरी छनाई दी। भैया, इतना दिन के बाद आए हैं, अब ये ऐसे कैसे मस्ती जाए दे रही हैं, हैं? अब एक दिन रुका, आज रुका, बने बने खा पिया, आराम से रहा, अपने मौसिया से मिल लिया, तब जाया। नहीं, नहीं, हम लोग रुकेंगे नहीं, हम लोग जाएंगे। अरे नाही दुलहिन, रुका, रोज रोज थोड़े आउबू। अरे नहीं जी, रुकना नहीं, नहीं तो इसी टूटी खाट चारपाई पे और गंदी गंदी खटिया पे सोने को मिलेगा और पंखा भी नहीं अच्छे से चलेगा। मैं तो बिना एसी के सो नहीं पाती हूँ, ठीक है, रुकना नहीं। अरे तो बिना एसी के तो मैं भी नहीं सो पाता हूँ, लेकिन पंखा तो लगाई है मौसी, और इतना दिन के बाद आया हूँ, तो कम से कम एक दिन तो रुक जाते हैं। हाँ, हाँ भैया, हम जाए ना देबै, एक दिन तो रुकइन का पारी। अच्छा ठीक है मौसी, जब इतना चिरौरी करत हऊ तो एक दिन रुक जात हई। ठीक बा भैया, तोहरा सब आराम करा, जाई हम खाना पीना के इंतजाम करी। तो इहे से कहि दिहन बहिनी, उ बनावत बे पूड़ी उड़ी, आ जाई हम पड़ाइन खिया से गद्दा मांगि लाई, नवा नवा चदरा मांगि लाई, तकिया मांगि लाई नई नई, आ बढ़िया बिस्तर लगाए दे। पड़ाइन, ए पड़ाइन, अरे बहिनी पड़ाइन, हई हो कि नाय? का बा हो मोटका बहिनी? अरे पड़ाइन बहिनी, आज हमरे खिया रिश्तेदार आए हैं, एक ठो गद्दा दइ दिया तू बहिनी, एक ठो चदरा, एक ठो तकिया। अरे काहे ना मोटका बहिनी, काहे ना देबै? आखिर पड़ोसिन पड़ोसी कामे आवत है, हैं? आज तू हमरे ताई हऊ तो बिहान हम तोहरी ताई हई। ऐसे बहिनी, हम तोहरे घर के मजबूरी जानत हई, हैं? तो कौनो चीज तोहरे दिक्कत हुआ करे तो संकोच ना करा करा, तुरंते हमरे लगे आवा करा, तुरंते हम तुमका देबै। काहे से मोटका बहिनी, हमरे घरे चाहे जब चाहे जवन काम परा बा, तुरंते तू आए के जुट जात हो, कभो नहकारती नाय, तो हम कैसे तुमका नहकार सकी थी? अच्छा ठीक बा पड़ाइन बहिनी, चला फिर दइ दिया लइके जाई। हमरे दीदी के बेटवा पतोह आया है आज। अच्छा अच्छा, जा फिर बहिनी खातिरदारी करा, चला दइ दी गद्दा वद्दा। अच्छा बहिनी, औरो कौनो चीज के जरूरत परे ना, तब आयु लइ जायु, संकुचायु ना। अरे नहीं नहीं बहिनी, वह दइ दिया, गद्दा वद्दा दइ दिया बहिनी, और कुल बा, पंखवा तो गए रहन चटकीला खिया से मांग के लइके आयन है। हे, खाइ लिया दुलहिन, खाइ लिया, खाना वाना खाइ लिया, फिर ओकरे बाद चला गद्दा वद्दा बिछाए है, चला आराम करा, सोवा। ओ my God, मैं ये खाना खाऊंगी? ओ, नेवर, नेउर नाय बना बा दुलहिन, पनीर की सब्जी हुए और अरहरी की दाल। अरे नहीं नहीं, ऐसा खाना हम नहीं खाते हैं, ये मैं नहीं खाऊंगी। अरे दुलहिन, एकदम झूरा अरहरिया के दलिया बनवाए है, वही बनियो खिया से खरीद के लइके आयन, खाए लिया दुलहिन। पता नहीं कैसा खाना है, पूरा मन खराब हो गया। ये सब मौसी, खाना ना खाबा, वाना लइ दिया अपन। पता नहीं क्या लेकर आई हो, ये दाल चावल रोटी भाजी हम लोग नहीं खाते हैं। अरे खाइ लिया दुलहिन, अब हमरी दुआरिया आए हो, हमरे जवन आटा जूरा बा तवन दिया था। अरे अब थोड़ा सा चेक कर लिया, आप लोगों का मन रख लिया है, अब इससे ज्यादा नहीं खा पाऊंगी, ले जाओ इसको। अरे मोरी मैया हो, शान तो इतना बघारत हईन बहिनी, जैसे लागत बा अनाज नाय, सोना चांदी खात हईन। अच्छा, तो ठीक बा, एक दिन बूढ़ा के अपने पठाउब तोहरे घरे, आ देखित केतना शान बा तोहार, केतना नीक नीक खात हू, आ केतना बढ़िया स्वागत सत्कार हमरे बूढ़ा के करत हू। हाँ बहिनी, जब से ये सब आए हैं, हमारा बूढ़ा ना आवत हईन, कूद डावत हईन, भुईं मन का गोड़ नाय परत बा बेचारा के। एक जगह ही बैठी रही, लगाई देत रही, "दुलहिनिया पानी लाओ, दुलहिनिया खाना लाओ।" लेकिन इनके सब जब से आए हैं, हमार बूढ़ा दौड़ के अपने पानी ले आवत हैं, दौड़ के अपने खाना निकाल लावत हैं, दौड़ के चूल्हा बारे लागत हैं। बहिनी, यतनी सेवा करत हैं हमार बूढ़ा। तौने बहिनी इनके सबका मुँह बिचका जात बा। कभो कहत है यका नहीं खाऊंगी, कभो कहत है यका नहीं खाऊंगी। पता नहीं कौन अमृत इनके सब खात है बहिनी। ले जाओ मौसी, ले जाओ, इसको रख दो, तुम्हारे बच्चे बच्चे खा लेंगे। अच्छा तो चलो ठीक है मौसी जी, अब हम लोग जा रहे हैं। अरे भैया कहन बिस्तर उस्तर लगाए ही, गद्दा वद्दा बिछाए है, आज रतिया भर रुकता, बिहान जाते। अरे नाही मौसी, इतना बहुत स्वागत सत्कार कर दू, अब चल ही दिया जाने। अरे तो ऐसे कैसे चली जाबू दुलहिन? पहली बार हमरे घरे आए हो, कुछ सगुन साइत लिहे जा। ले भैया, 500 ताई ले ले, आ 500 तुआ दुलहिनिया। ओह, रुपीस, लाइए लाइए मौसी जी, थोड़ा जल्दी करिए। हाँ? अच्छा ठीक बा मौसी, फिर चलत हई ना, चलत हई, बैठे गाड़ी में। टाटा, टाटा, बाय बाय। टाटा, बाय बाय। जरा जोर से बोलो जयकारा, मैया का नाम बड़ा प्यारा। जरा जोर से बोलो जयकारा, मैया का नाम बड़ा प्यारा। मैया का नाम बड़ा प्यारा, मैया का नाम बड़ा प्यारा। जरा जोर से बोलो जयकारा, मैया का नाम बड़ा प्यारा। अरे हे अम्मा, अम्मा हो। का दुलहिन? कहो अम्मा, आज के 6 महीना पहिले तोहरे दीदी के बेटवा पतोह आए रहे हैं, ध्यान बा कि नाय? हाँ हाँ दुलहिन, ध्यान त बा। त कहो अम्मा, एतना दिन होई गवा, आ देखा तोहरे दीदी के बेटवा पतोह आयु रहे तोहार हाल चाल लिए, त तुहू चली जा अपने दीदी के हाल चाल ले आवा। अरे हाँ दुलहिनिया, ई बतिया त सही कहत है। अब देखा हमार दीदी अपने बेटवा पतोहू के दुनो के पठाए रही ही। अब हमहू त रिश्तेदारिया निभावे जाइन का परे एक दाई ना। उहे त कहत हई अम्मा। अच्छा हे अम्मा, वो अपने बेटवा पतोहू पठए रहिन, आवा हमहू तुहू दूनो जनी चली। सही रे दुलहिनिया, तहू चलबी? हाँ अम्मा, सुनी थी कि तोहार दीदी बहुत बड़ मनई हईन, बहुत हाही फाही उनके सब रहत है सब। चला हमहू देखि आई हाही फाही कैसे रहा जात है। हाँ पतोहिया, हमरे दीदी बहुत बड़ा घर बना बा और उनके घरे नौकर चाकर लाग रहत है। त हे अम्मा, अपने सबका वैसे ना नीक नीक खाए के मिलते रोज है, वह दाल भात चटनी चोखा नून साग, यह खात खात एकदम जीव कचाए गा बा। चल तू अम्मा मौसी खिया, वहीं दुइ चार दिन रहा जात, वहीं बढ़िया हाही फाही खावा जात नीक नीक, तब वही लागे आवा जात। त यहमा कौन बड़ी बात बा, चला फिर यही लागे चल। अब चल पतोहिया। अब्बे चला देखियो बहिनी, एतना बड़ मनई हमार दीदी है, एतना बड़ मनई है कि का बताई। अब्बे पहुँचते हमार दीदी केतना बढ़िया हमार स्वागत सत्कार करे। हाँ, अरे हे अम्मा, तोहरे दीदी पतोहिया कहत रही कि हमरे सब बहुत वीआईपी वीआईपी मिठाई खाई थी, ब्रांडेड ब्रांडेड। चला अम्मा, हमहू के ब्रांडेड वाली मिठाइया खवाई दी। अरे भक, हमें का खवावे बा? अब्बे चला, जैसे पहुँचब वैसे देखियो, हमार दीदी और हमरे दीदी पतोहिया मार छेना, रसगुल्ला, रबड़ी और काजू कतरी कुल देखियो लाए लाए 4, 5, 10, 12 मेर के मिठाई धई दइहे, तू खाई न पाउबू। अरे अम्मा, रह दे तू, बस कर तू, हमार राल टपकै लागे, नहीं तो रही है मैं। अहे अम्मा, तोहरे दीदी पतोहिया कहत रही कि हमरे सब दाल भात और सब्जी रोटी ई सब नाय खाई थी, वीआईपी वीआईपी खाना खाई थी। तब अम्मा, वीआईपी खाना कैसे हुआ था? अरे भाग रे पतोहिया, तै तो बहुत सवाल पूछा थी। चल अब्बे हमरे दीदी खिया देख लिहे वीआईपी खाना कैसे हुआ था। अबहीं तो हमहू नाय खाए है वीआईपी खाना। ठीक बा अम्मा, चला, यही मारा तो आज खानवा नाय बनायन। हाँ, अब कुछ खाए पिए रहा जाए तो हुआँ का खावा जाए, चला वहीं खूब दबाए के खावा जाए। और का, भले नाय बनाए, एक जून के रसनो बची जाए और बढ़िया नीक नीक खाबो करा जाए हुआँ। और का अम्मा? अरे मोरी माई हो, अम्मा, ई दिल्ली वाला इंडिया गेटवा हुए का? अरे भाग रे पतोहिया, ई हमरे दीदी घरा हुए, एतना बड़ा मोहरवे बनवाए हैं। आही रे मोरी मैया, एतना बड़ा घर, एतना बड़ा गेट, हम तो कही अम्मा दिल्ली वाला इंडिया गेटवा हुए। अरे नाही नाही रे पतोहिया, हमरे दीदी घरा हुए। आव आव, देखत है, केतना बढ़िया घर बनवाए बा हमार दीदी। अरे हाँ अम्मा, नजरिया ही नाई ठहरत बा। हम तो सोचे नाई रहन अम्मा कि तोहार दीदी एतना अमीर होइहैं। ये अम्मा, एतना बढ़िया घर अपना सबके हुआ तो केतना अच्छा रहा। अरे का करबू बहिनी, सब नसीब नसीब के बात ही हुआ थे। और बतावा, एक्के कोखिया में जन्म लिहन दोनों जनी, एक्के घरे पालन बढ़न, एक्के घरे पढ़न लिखन। अब आज देखा, ये महारानी है ना, हम है नौकरानी। अरे बहिनी जसमता, कहाँ है जसमता बहिनी, निकरा। क्या हुआ माता जी, किसको बुला रही हैं? अरे भैया, हम जसमता के बहिन हुई, जसमता के बुलाए दिया थे। ओ जसमता, यानी कि हमारे घर की मालकिन जी, उनकी बहन हैं आप? हाँ भैया, उनके छोट बहिन हूँ। अच्छा अच्छा अच्छा, मैं उनके घर का नौकर हूँ। चलिए, आप लोग अंदर चलिए। अरे मोरी मैया हो मैया, एतना नीक नीक कपड़ा जब उनके घर के नौकर पहिरे हैं, तब उनके सब केतना नीक नीक पहिरे होई। चला भैया, फिर चला। आप लोग यहाँ बैठो, मैं मालकिन को बुला कर लाता हूँ। हे भैया, हिंदी में बोला, अंग्रेजी हमरे समझ में ना आवत। अंग्रेजी? अच्छा अच्छा, बैठा तोहरे सब, हम मालिक और मालकिन का बलाई लाई। अब समझियो? हाँ, ई वाली हिंदी बोला करा। अरे अम्मा, बड़ा गुलगुल बा सफवा। दौरी आवा, दौरी आवा अम्मा, तू बैठा। अरे हाँ, तोरे पतोहिया, बड़ी मजा आवत बा यहाँ पे बैठे में। आही रे मोरी मैया, कहो अम्मा, तोहरे दीदी घरा त पूरा एकदम बहुत वीआईपी बा। जवन जवन सोफा धरा बा अम्मा, जवन जवन टेबल, एतना नीक नीक फर्नीचर त हम खाली टीवी में देखे रहन अम्मा। हम त सोचन नाई रहन कि कब एतना बड़े घर में हम हलायु पाओ। और का बहिनी, हमार दीदी बढ़िया बढ़िया सामान खरीद खरीद दिवाई ले है बाकी। भाई देखियो, अब्बे हमार दीदी आए तब देखियो कैसी आवा। जवन स्वागत करे अपने दोनों जने की चाही ना। सुनो बेटा, अमेरिका वाली पार्टी आज आ रही है अपने घर पर, तो खूब अच्छे से उनका स्वागत सत्कार करना। पिछली बार की तरह अब की बार ये टेंडर जाना नहीं चाहिए। ठीक है माँ। मालकिन, मालकिन, आपकी बहन आई हैं। हमारी बहन? हाँ मम्मी, लगता है कि मौसी जी आई। ओह, आज ही उसको भी आना था। अच्छा रामू, कहाँ बैठाए हो उसको? और कहाँ बैठाएंगे मालकिन, आपकी बहन है तो गेस्ट रूम में बैठाया हूँ। ओहो, तुम्हारे पास कुछ दिमाग उमाग है कि नहीं रामू? बताओ, अभी अमेरिका से मेहमान आने वाले हैं और तुम उस गंवार को सोफे पर बैठा दिए, सोफा भी गंदा हो गया होगा। अरे पागल हो रामू, वो लोग गांव की गंवार और उन लोगों को सोफे पे बैठा दिए, ले जाओ बाहर बैठाओ। साहब, वो आपका मौसी हुए और पहली बात तो उनका हम एकदम सोफा पे लाके बैठा दिहन, अब कैसे कही कि बाहर चल? अरे तुम जाओ, कोई भी बहाना लगा के उनको निकालो यहाँ से, ले जाओ बाहर बैठाओ। इस रामू की वजह से ना लगता है कि अब की बार वाला टेंडर भी चला जाएगा। अच्छा ए मालकिन, हम बैठाए तो दिया था इनका, लेकिन वह आपका बलावत है, कहत है हमरे दीदी के बलाए दिया, हमसे मिलइया है। अरे पहले तुम जाओ, उसको बाहर बैठाओ, अभी आई है ना, बैठाओ, अभी बाद में मिलेंगे उससे। नहीं तो पता नहीं कहाँ कहाँ से ऐसे समय पे आ जाएंगे कि टाइम ही नहीं रहेगा। चलो जाओ, बैठाओ बाहर, फिर अभी मिलेंगे बाद में, अभी हमारे पास टाइम नहीं है। कौन बुला लिया उसको? कैसे आ गई? अरे मम्मी जी, मैं तो कभी भूल कर भी ना बुलाऊं उन लोगों को, गंवार कहीं के जाए। अरे मम्मी, लगता है ना कि हम लोग गए थे एक बार, उसी वजह से मौसी आई हैं। आई है तो उसको ही बाहर बैठे रहने दो, घर में घुसने मत देना। मौसी जी, ओ मौसी जी, चलो बाहर बैठो, बाहर। अरे भगता बिलान्या, तू पगलान है का? इतना बढ़िया ठंडी ठंडी हवा लागत बा, हम का करे बहरे जाई बैठ? अरे मौसी, ऐसा है ना कि अभी ये लाइट कटने वाली है, लाइट कट जाएगी तो बहुत गर्मी लगेगी यहाँ पे, इसलिए चलो बाहर बैठो। अच्छा पर हटे भैया, जब लाइट कटे तब कटे ना, जब लाइट कटे तब चल देखा जाए। अबहीं बात अबहीं बैठी रहे दी। कैसे अब बताऊं इन लोगों को कि मालकिन बोली है बाहर करने के लिए। अरे मौसी जी, एसी में सांप घुस गया है, सांप। अभी एसी, लाइट, सब फैन, सब कुछ बंद करना पड़ेगा, इसीलिए सब लोग बाहर जा रहे हैं, बाहर। चलो बाहर बैठो, नहीं तो क्या पता एसी में से निकल कर सांप तुम्हारे ऊपर ही कूद जाए तो। अरे मरी माई हो, ऐसन बात बा भाई। हाँ, इसीलिए तो बोल रहा हूँ। चला दुलहिन, चला दुआरा में बैठा जा। अच्छा ए भैया, हमार बहिनिया आवती बा कि नाय? हाँ, हाँ, अभी आ रही हैं, आ रही हैं, अभी थोड़ा सा काम कर रही हैं ना, अभी आएंगी। बेचारी कितनी भोली हैं। हमारी मालकिन भी ना, इनको पैसे का इतना घमंड है कि अपनी बहन से मिलने भी नहीं आई। खैर छोड़ो, ये बड़े लोगों की ना आदत ही ऐसी होती है। कहो अम्मा, यही घमवा में लाए के बैठाए देहिन 2 घंटा से, ना केउ दाना, ना केउ पानी पूछत बाय। अरे रुकी रहो रे दुलहिनिया, रुकी रहो पतोहिया, काहे घबरात है? अरे हमरे दीदी बहुत बड़ा बड़ा बिजनेस संभारा थी, वही मारे उनका ज्यादा छुट्टी नाहीं रहा, लेकिन अब्बे जहाँ छुट्टी पइहैं देखे अइहैं, अब्बे जवन मेर अपने सबका स्वागत करिहैं, का बताए। अच्छा हे अम्मा, मिठाइया उठाइया मिले खाए का कि ना? अरे यार दुलहिनिया, जब घरा इतना वीआईपी बा त मिठाइया ना मिले भला? भाई जवन जवन मिठाई लाग गई है ना कि खाए ना पाऊबू। हाँ अम्मा सही कहत है, वही मिठाइया का आसम तो यही घामे में चूरा थई कब बाई। का हो अम्मा, 4-5 घंटा होइगा, अबहीं केउ परानी घरे मा से नाई निकरिन। ओहो, मुझे तो लगा था कि ये लोग चली गई होंगी, लेकिन अभी ये लोग गई नहीं। लगता है ये लोग खुद से नहीं जाएंगी, अब मुझे ही जाकर भगाना पड़ेगा। अरे हे अम्मा, हे, हे, वहरिया देखा, मौसी आइ गई। अरे दीदी आइ गए, कब से तोरे इंतजार में यहीं बैठी है। आओ, आओ दीदी, आओ, भेंट लिए, इतने दिन पे मिली है। नो, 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 दूर रहो, दूर रहो, दूर ही रहो। अरे का भवा दीदी, इतना दिन के बाद मिली है, लाओ गले तो मिल ली, इसकी कोई जरूरत नहीं। और मैं पूछ रही हूँ कि आना था तो एक बार फोन कर लेती, ऐसे मुंह उठा के चली आई। अरे ई का कहत है दीदी, अब तोरे खिया आवत ताई हम पूछी तब आए, और नहीं तो क्या, हम लोग तुम लोगों की तरह थोड़ी ना है फालतू हैं कि हमेशा फ्री रहते हैं। ऐसा है, तुम लोग अभी जाओ, ठीक है, फिर कभी आना। आज हमारे घर पे बहुत खास मेहमान आने वाले हैं और तुम फटीचर लोगों को अगर वो लोग देखेंगे तब तो हमारी बेइज्जती हो जाएगी। तो अभी तुम लोग जाओ, फिर कभी आना, ठीक है? जाओ। और देखा बहिनी, हम तो सोचन कि जतना नीक घरा दुआरवा बा, वतने नीक हमरे मौसी के सहुरवा होए। लेकिन बहिनी, घर दुआर भले इतना वीआईपी बनवाए हैं, लेकिन एक पैसा के इनके सबके इज्जत ही नाई ना। हमारे बहिनी, जब अपने बहिन के इज्जत नाई कर सकती, तो इनके अमीर रहे कवन फायदा? हो, बहिन का कहत हईन, जा चली जा, हमरे घरे मेहमान अवैया है। कहो हे अम्मा, इतना बेइज्जती होए के बाद तू खड़ी हुई। चला अम्मा, आपन मड़इये बहुत बाटे, कम से कम हुआँ इज्जत तो बा। आग लागे यस अमीरी, और आग लागे यस अमीर मनई कि जे अपने रिश्तेदारन का कदरी न करे। ए दीदी, आज तू जवन बात कह दे है ना कि तोहार बोली हमरे करेजे में गोली लागी बा, गोली, एका जान ली। अब आज यही कसम खाए के जात है कि तोहरे दुआरी अब जिंदगी में कभो झांका ही ना आउब। चल रे पतोहिया, हमें खुदे अपने घर के टहली से, खेती बारी से छुट्टी नाहीं रहत, तवन हम सब अकाज कइके अपन सब काम बूत छोड़ के आइन इनसे मिले। आ ये कहत यहाँ कि अभी जाओ, फिर कभी आना। अरे हम कभो नहीं आएंगे ऐसी बहिन खिया, ऐसी बहिन खिया आवे से अच्छा है कि हम कभो तुम्हार दुआरे पे ताके नहीं आवे। अरे जा भाड़ में जाए तोहार अंग्रेजी, और भाड़ में जाए तोहार अमीरी, भाड़ में जाए ऐसन बहिन कि जवन रुपया के घमंड में आपन सग बहिन न चीन्है। और देखा बहिनी, 5 घंटा से इनके दुआरी आके बैठी है, एक दाईं सोफा पे तिनची बैठे का पान, लाइके दुआरे बैठाई दीन घामे में। यही घामे में बैठे बैठे 5 घंटा बीत गवा, नाहीं कहिन कि एक गिलास पानियो दे दी। थू अहा यस बहिन पे, और थू अहा यस अमीरी पे। हाँ?